अरे गुड़िया बिटिया, कहाँ जा रही है? कहूँ नहीं चाची, तुम्हें लगे आएन है। चाची, ई लियो आम के चटनी बना लियो, ठाकुर बाबा कहिन कि टूर के लेते जाओ, जेका मन हुआ बाँट दियो जाए। अच्छा अच्छा बिटिया, तुम खायो? हाँ चाची, हम रखेन अपने घर पर, काल स्कूल लेके जाबे दिए खातिन। अरे बिटिया, कतने होइ गए उनके बगिया में आम? अरे चाची, का वही दिन आंधी आई रहे ना, तो सब गिर गए हैं, तो कहिन रहे कि बिटिया तुम बिने लेते जाओ, तो यही से हम ले आएन, हम लेके आएन है, और रानी लेके आई है, वे अपे घरे लेके गई, हम तुमका दिए चली आएन। जाइत है चाची, नहीं मम्मी हल्ला करिहैं। काहे का हल्ला करे? यहीं आवे के मना करती का तुम्हें मम्मी? नाही चाची, पर हल्ला करिहैं, कहिहैं इतनी देर काहे लगा दी, यही के खातिन। जा अच्छा जा, फिर नहीं हल्ला पा रही हो बिना फालतू मा। सुनो, शाम तक का आयो, हमें खिया वैसे पिछवाड़े सहतूत के पेड़ है, वही में से सहतूत टूर टूर के खा लिहो, बढ़िया पाक पाक गिरत है, लंबे वाली आही। सही में चाची, हमका सहतूत बहुत पसंद है। कौने दिन हम अइबे और रानी के लइके साथे, दू जने चली अइबे चाची टूरे। हाँ, चली आयो, मन है तो दोनों जने खा लिहो आपने। ठीक है, चली आयो। हम जा रहे, शाम का अइबे, सहतूत हमका बहुत पसंद है। आज तो मजा आ जाए सहतूत खाए मा, आय हाय। जाए दई दे जाए अपने नई नई बहू का कि कहि दे एक चटनी बनाओ, खावा जाए, खट्टी मीठी गुड़ केर सिलौटी मा पीस के। मम्मी, मम्मी, जौन चाची खिया मम्मी दिए गए ना हुआ, हम सहतूत खाए चली जाबे, बहुत अच्छे अच्छे सहतूत लागे पाक पाक। हे मम्मी, बोलतू काहे नहीं ना? मम्मी, हे मम्मी, जाओ, अब फिर हम चली जाबे, हाँ, हुआ बगिया में रहिबे जाए पढ़े खातिर, हम चली जाबे, रानी हुआ पढ़ती हैं। जाओ, हमका का करे ना बोला, हुआ जाइत हम पढ़े, ऐसे ठाकुर बाबा कहा करत हैं, सींचा करो बढ़िया, अमिया खावा करो, बैठी रहा, सींचित वीचित नहीं, खाली पढ़ा करी थे, जा रही, जाओ। बोली दे रे नमा बिटिया, वही में पूरा झुलझुला गए। छोड़ो हमार हाथ, हम जा रहे हैं, हमसे ना बोलो, जाओ। बहार ले, बहुत बहारे में मन लागे ना, जा रहे हैं, जाओ। बताओ, काहे कतने बोलत रहे मारी, कुछ बताउती नहीं, खाली मम्मी, मम्मी। बतान तो रहे, तुम हो ना, झूठिन का बोला करतू है, कहत रहे सहतूत खा चली जाई, बताओ। हाँ, हाँ, चली जायो, मगर ज्यादा ना टूरे, नहीं तो कहिहैं तमाम टूर लई गई। तिनिके टूर के लइके आओ, खाई जल्दी चली आओ, दड़िया वड़िया ना चीर डारियो। हाँ मम्मी, पता है, अत्ती वजनी नहीं कि टूट जाई। अच्छा, तुम हमका कही रहे हो का? हम तो वजनी है ना, हमार बिटिया पातरी है। नाही मम्मी, तुमका नहीं, हमका यादे नहीं रहा। ठीक मम्मी, हम जा रहे हैं हुआ ख्याले और हुआ पढ़बे जाए, जा रहे हैं। हाँ, हाँ, जाओ, मगर देख रहे हुआ किरवा पतंगवा सब रहत, ज्यादा नीचे ना खेलो, खटिया बैठी रहवाए। हाँ मम्मी। हमार बिटिया ना कत्ती चंचल है, वही के नाम चंचल रखे वाले रहन, मगर भूल गए, गुड़िया रख दी, चंचल हुआ तो कत्ता अच्छा लागत। ला बहार डारी, बैठे बैठे का मिलत है, हमार पतोहिया काम करा करत बिचारी, थोड़ा हमहू तो कई लेवा करी। कई दिन से फूलमती देखा नहीं पारी, बा बहुत ज्यादा चुगली करत है। अबे ज्यादा उम्र नहीं, मगर वही के बुढ़ियवन वाले नाम रखे हैं, पुरनिया जमनिया के फूलमती, यानी कि नीक नीक नाम रखती। अरे सासू मम्मी, का करते है? छोड़ो बढ़नी, छोड़ो, हमका दियो, हमका बहार दियो। अरे ठीक है बहू, तुम दूसरा काम कर ले जा, हमका या करे दियो। नहीं, हम कुछ नहीं जाए, छोड़ो, छोड़ो बढ़नी, छोड़ो। अरे सासू मम्मी, बचाओ। अब छोड़ा लिए बढ़नी, बढ़नी छुड़ावे आई रहा है। हाँ सासू अम्मा, उठाओ, हमें लाग ही रहा है। उठो जल्दी। सासू मम्मी, आप भी ना, हमका गिरा दियो, हम पकड़ित रहन, तुम इकट्ठे छोड़ दियो, गिर गए लइके बढ़नी। हाँ, पता ये लाग तो नहीं ना ज्यादा कहूँ? नहीं सासू मम्मी, खाली गिरन है। ला सासू मम्मी, अच्छा हम जा रहे हैं बढ़नी लइके। का या बच्ची होए तो बच्चे ठिठोली करे हो, सासू पतोह है, का होइगा? जा बहू तुम अंदर काम कर ली जाए, कौनो नहीं आराम करा जाए, हम बतलाइत है इनसे। अउ बताओ फूलमती, कौनो खबर लेके आयो का? हाँ, बिना चुगली के हम आई तो हन का, कहूँ जाई था का? जब चुगली मिले तो बात खबर आवत हमका, तबहिन तो आई सबके खिया बतावे, नहीं ऐसे का हमका छुट्टी मिलत है। अच्छा, अच्छा, यही से आई हो चुगली करे, हम याद आई करित रहन कि आई नहीं ना आज काली, बहुत मस्त है लागत। का बच्ची, गेहूं वेहूं कटतू कि नहीं कटतू? अरे यऊ का गेहूं न कटबे तो खाए कहाँ मिली है? जाई तो है काटे, चली आन कोनो बात मिली रहत। अच्छा चलो बैठो जल्दी, हम बता दई जाई। का भवा फूलमती, जल्दी बताओ, दिल धड़कत है। पहले कसम खाओ, कहू से बताइहो तो ना। हाँ, हाँ, हम कसम खाइत। तई वैसी कान करो तो बताई, कहू सुने ना पावे। नहीं का पता इसी रोडे से कहू निकरत हुआ सुने लागत, हम इनका सबको सुनावे फिरी। कहित है जौन अपने टोला में गुड़िया है। हाँ, हाँ, और बताओ। वह पढ़े नहीं जाते आजकल, वही ठाकुर जी के बगिया में जात है, हुआ पता नहीं लड़कन के साथ ख्यालत कि का करा करत, आम तोड़ के लेके आई है। और पता नहीं वो बच्ची चोरी करके लेके आई है, साहूकारी करके लेके आई है। तमाम लग के लिहे रही, पूरी जौन झुलिया लिहे रहत, वही भरे रही है। और सबका बांटत, हम कला चुराए के लेके आई है। हाय दैया, यह तो बहुत बड़ा कांड होइ गवा। उनकर बिटिया बहिन 9-10 साल के होई, इतनी बड़ी चोट्टिन कैसे बन गई, आम चुरा लावत उनके बगिया से। अरे धीमे धीमे बोलो तुम तो, और हमार नाक कटा देहो का? जाई त अच्छा नहीं बहन, कोनो सक्कई लई जाई। हाँ, हाँ, जाओ, जाओ, जाओ। चलो भैया, अब जा रहे हैं, इतने दिन से हमें पचत नहीं रही बात, काल के देखी बात, आज जाके आगे बुझी है। यह बात हम भले कसम खा लेन, मगर बतावे के परी गुड़िया के मम्मी से, नहीं तो पूरे गांव भरे में गुड़िया के नाक कटा दे बेचारी। और चोरी करके नहीं लेके आई है, अपने मन से लेके आई है, उनके ठाकुर जी दीन है बाबा। हाँ, अबे आई गुड़िया शाम का, का पता देखो आवे तो आवे, नहीं तो हम बतइबे, इनके घरे जइबे। अब थोड़ी देर बाद शाम को 5 बजे। चलो भैया, आ तो गई, अतनी देर से हियाँ बैठी है ना, घाम में हिलन नहीं ना। चाची, चाची। ए गुड़िया, रानी बिटिया, दोनों जने रुको तो। गुड़िया जाओ, तुम अपने मम्मी के बिटिया बुला ला जाए, एक काम रहा। ठीक है चाची, जा रहे हैं। सहतूत है कि नहीं ना? हाँ हाँ, सहतूत है, खा लिहो। जा तुम पहिले अपने मम्मी के बिहा दो जाए, फिर चली आयो। रानी, तुम हियाँ रुको, हम मम्मी का बुलाए के लेके आइत है। हाँ हाँ, जाओ। अच्छा, या बता बिटिया, तू पज्जे दोपहरी में कहाँ रही है? अरे चाची, हम और गुड़िया और तमाम लड़के मिलके वह बगिया में ख्याला करित है, अमिया खावा करित है, हुआँ देखभाल करे रहित है। अच्छा अच्छा, तो पजे अमिया लेके आउत है, हल्ला नहीं करत? चुराए के लेके आउत है कैसे? अरे चाची को बता दी ना, चुराए का। देखो चाची, हम मम्मी का बुला लान, तुम पंचे बात करो, हम जा रहे सहतूत खाए। काहे खातिर बुलाए बच्ची हमका? अरे सुनो गुड़िया के मम्मी, जौन फूलमती चुकलहिनीवा है ना एक ठे अपने टोला मा। हाँ हाँ, तो फिर? वह कहत रहे कि तुम्हार बिटिया चोट्टिन बनि गए है, पढ़े लिखे नहीं जाते और जाए के आम चुराए के लेके सबका बांटत है। हाय दैया, यह तो बहुत बड़ा कांड होइ गवा। और वह तुमका पूरे टोला में बदनाम कइ दिस कि तुम्हार बिटिया चोट्टिन है, चोट्टिन है। अरे बच्ची, हम तुमसे झूठ न बोलब, हमार बिटिया गे रहे लेके, चोराए के लेके आई रहा, मगर हम वही के फिर से लौटा दीना रहा आम। अब से वह चोरी छोड़ दीसी है। कुकरिन होरिन के यह तो काम रहत, और कौन काम रहत? खाली चुगली करब कही थी दूसरे से। हाँ, तो हम एका छोड़ब ना, फूलमतिया कहीं बड़ी हरामिन है। अरे बच्ची, हमका ना कहो, ठीक? हम तो खाली तुमका बताएन है कि तुम बच जाओ। हाँ हाँ, तुमका कहू ना कही। अरे सुन तो है बच्ची, जौन गीता है उनके बिटिया गुड़िया बड़ी चोट्टिन है, गए रहे हुआँ अमरूद टूरे और एक दिन देखेन अमिया टूर के लेके आई। और बच्ची वह तो खा लिया तो ठीक है, मगर वह सबका बांटिस है जैसे लागत वही के पेड़ आए। हमें तो बहुत तेज गुस्सा लाग, मन करत रहा कि अमिया छुड़ा के लइ ले और मारी वही के। अरे कौन जरूरत मारे का, उनके गलती है, वे खुदे मार खाई, उनके मम्मी मारी। वह तो, वह समझौता नहीं ना पे बिटिया का। औरो कुछ बात है बच्ची गुड़िया के मम्मी के? अरे नहीं नहीं, बतइबे कौने दिन। यह तो जैसे गुड़िया की मम्मी का आवाज लागत है, मगर वह कहाँ ही आई? अरे हम ही नहीं आहिन। अरे तुम कहाँ से आ गए हो? पूरे टोला में गाँव भरे का हमारो, हमें बिटिया के नाम बदनाम करे के चोट्टिन है महतारी बिटिया, सिखावत नहीं ना। अरे नाही नाही, हम तो बस ऐसे मजाक करित रहेन। सब जाने थे मजाक करते है कि का करतू है। आज से चुगली छोड़ देने, तुमका हम बहुते मारब। अबे मारे नहीं एको बार। बताओ, आज के बाद चुगली करिहो अपने बिटिया के रे? अरे हम तो बस टाइम पास करित रहेन। आज फंस गई फूलमती चक्कर मा। अब से चुगली छोड़ दो, नहीं तो पूरा गांव भर तुम्हारे ऊपर रेडियो लिख दिया है। ठीक, अच्छा, अब से हम चुगली न करबे कबो। सुधर जाओ, नहीं तुम जनतू है को तुम्हार बात नहीं करत, मगर हम पचे सब बताए रही, तुम बहुत ज्यादा जौन दूसरे को उल्टा सीधा कहा करतू है ना हमेशा। अबे तुम ज्यादा बड़े चक्कर में फंसी नहीं ना। हाँ हाँ ठीक, अच्छा हमका माफ कर दो, अब ना कबो कहिबे कुछ कहू का। चुगली करे से पहले सोच लियो, नहीं तो खुदे के मजाक बन जात है।